कहती दीदी, अब हाथ बटोर ले। हाथ काहे बटोर ली, काहे मार कुचरा तूरे रंडी? हम हाथ ना पता ना का होइ बा, सबेरन से पेटे में इतना दर्द होत बा, इतना दर्द होत बा, ना कुछ करे के मन कहत बा, ना कुछ खाए के मन कहत बा, का करी, कुछ समझ में ना आवत बा। अच्छा। एक हमरे देवर बा, वही खातिर खाना बनावे के पड़त, ना हम तो खनवे ना बनाई। लेकिन ई हमरे देवरान रानी बाटे, ई ना सोचत यहाँ लड़के बच्चा होइए बा, तबो जाई साथे हम होइ जाई। उनके होइए हम कुल करे, भगवान इतना दिन बाद सुनाए वहाँ, तो उनका कुछ समझे में ना आवत बा। चलते एक बार और कहब, अगर मिलिहे जुलिहे ठीक बाटे, ना फिर ओके कौनो व्यवस्था करबे करब एक आध दुई महीना, उनका दिक्कत ही रहे। दुनिया भर लड़कियां अइहें, होशियार कर चला जइहें, अब बाहर बाहर सब जनी गोलिया दइहें, ई ना, हाँ, दुआरे मोहारे बहा दे, उठाए के घूरे पे, खेते बारी में उठाए के फेंक दे, बतावत ना होशियार गोलियान। छोटका। का हुआ दीदी? कहत हई ना, अब हमार आठवाँ महीना लाग गए बाटे, हम कुछ काम धंधा ना कर पावत हई। अगर कुछ दिन खातिर तू एक्के में हो जा, तू सही रहत है। और जब हमरे आठवाँ महीना लागत, का तू हमसे काम ना करवात रहो का? उ दिन भुलाब ना, ठीक है? होत होत ले हमसे काम करवाए रहू है। कौन काम करा रहे छोटका? सब तार लड़के हगान मुतान शौचान इतना बड़ा के मीजन कूजन, तू अलगे हो गयो। अब हमरे भगवान इतने दिन बाद सुनाए वहाँ, तो तू कुछ दिन खाली कई दा हमार बस। अलगे तू करे रहो, हम खुद नाय भय रहन है। और तुहिन कहे रहो, थुक के तहीं से चाटब ना, मर जाब, लेकिन तोहरे साथे न खाब न रहब। अच्छा। तब तू ना करबू ना? नाही, हम ना करब। चला ठीक बा, ना करबू त कौनो बात ना है। हाँ, यहाँ एक्के में होए। जब कहत रहन, "दीदी, हमका अलगे ना करावे, कौनो चीज के सहूर बा ना।" "नाही, तोर छुआ हम न खाब, न तोहरे साथे रहब।" आ जाए हैं छोटका के लगे। अरे राम रे, इतना जोर से दर्द होत बा। अब अइए बतावा, अबे नौवा लागे में 10 दिन बाकी बाटे सरवा, इतना तेज से पिरात बाटे। अच्छा। कुछ काम धंधा होते ना, ना चलते ही माई क लगे फोन करब, कह देब अंतिमवा के भेज दे कुछ दिन खातिर, कौने दिन खातिर बहिन वहिन होत ही। छोटका हमरे जवाब दे दी। हेलो, हाँ माई, पा लागी। खुश रहा बिटिया। और माई ठीक बाटू? हाँ, हाँ, हम भले अही बिटिया। और अंतिमवा का करती है? कहूँ घूमे गए होए। हे माई, कहत ही ना, हाँ। हमार आठवाँ महीना लाग बा, हम चल फिर ना पावती, मतलब कौनो काम धंधा ना कर पावती। कुछ दिन खातिर अगर ओका भेज दे तो सही रहता है। अच्छा, चला ठीक है, आवे दे, मालिक के पूछी तो बताई। अच्छा, अब तू कौनो मालकिन ना हो का, हमसे कौनो रिश्ता ना हो का कि आए मालिक? बिटिया, तोहार बाबू मालिक है ना। हाँ, जैसे लगता विदेश पठवतिया, हमरन खेत पठवतिया। आजकल के जमाना जनती नहीं है, जो जमाना कैसे है। अरे माई, हमरे खियाँ कौनो दिक्कत ना, हमरे खियाँ केहू हइये ना, ना खाली हमारे एक ठे देवर बा, हम बाटी बस। हाँ, ठीक है, तोहार देवर है तो मान ला, अब उनसे पूछ के बताउब तो जइहें ठीक रहे, ना तो कहिहें कि अपने मन के पठाई दू, हमहू के बिगड़िहें आए के। चला ठीक बा, फिर पूछ के बताओ। ठीक है। मैया हमार ना कहत ही बाबू से पूछ ले तब बताब, जैसे लागत बा हम उनके बिटिया हइये ना होई, कहूँ और पठवत हियाँ, दुबई में पठवत हियाँ, पूछ के तब पठइहें। गजब बेइज्जती है। पठवत हियाँ बिटिया खियाँ। गिरे दिन पे केहू काम ना देते, ना हमार देवरान काम देती है, ना हमार माई। देखा फोन कई काव कहत ही बाबू, काव कहत हैं बाबू, तो हमें लागत बा पठउबे करिहें। अच्छा। मालिक हमारे का जानी कहाँ चला गा है, पता ना है। आ जाते तो बिटिया फोन के रही है, कुछ परेशान है, पता ना कहाँ गा है, आज तो पूछ पठाई। का भा हो, का भा? उहे फुलवसिया फोन के रही। हाँ, तो का कही फिर? कही अंतिमे के पठाई दे तू अम्मा। अच्छा। तुमका तोहर बाबू ना आए ना। बिना पूछे ना पठाई पाउब हम। तू का कहत हा? तो वो बिटिया आटे। हाँ। ऐसे पूछबू तब इन्हें पठोबू? तब भेज दे जाए। तो बुलवावा फिर, बुलाए दे, आवे, ले जाए। अंतिमा। यही दा बुलावा। हियाँ बिटिया। का है बाबू? तू जा, फुलवसिया फोन के रही है। अच्छा, दीदी? हाँ, दीदी। का कहत रही? अरे, तुम्हें बुलाए हैं, उनको कुछ काम बाटे। अच्छा। जा कर, मैंने रहू बिटिया, बनायो खाओ, अपन चली जाओ। और ठीक से रहियो। ई बतावा अम्मा, एक ही देवरान यहाँ है, उ बनाए खवाए ना पावत का उनका? क्यों, क्यों देवरान ना होत आजकल। सही कहत है। जा ठीक से रहू सहूर से। ठीक है, लेकिन हम कैसे अकेले जाबे? आ दीदी अइहें तोहर बुलवाते, तोहर जीजा अइहें ले जाए। ठीक बाटे, चली जाए। आ जवन कहिए ओका करू काम, ना त कहा ऐस के अंत जाई। हाँ, बिटिया। नहीं, नहीं करबे, काहे ना करबे? नाक न कटाऊ बिटिया। ठीक है। ठीक बाटे, हाँ। छोटकनो जने अइहें जीजा ना? हाँ, केहू आए, आए। हाँ, ठीक है, ठीक। हाँ, जा तैयार हो बिटिया। तब फोनवा लगाए के बताइ दी एक दाई, जवन है आवे लिया ले जाए। ई लड़किया बच्चा ना फालतू में होत हैं, सही में इतना तकलीफ होत है। एक तो केहू करवार ना हो, औरे तकलीफ होती है। अच्छा। का दीदी, तू अकेले परेशान होत हो, वैसन हाल पे हो, तोहका देख के हमरे बहुत सील लागत है। अरे छोटका, का करी, जनते बाटू कि हमरे बाटी, उनका गैर ना सब रहन, कहन कि बहिनी हमार कुछ दिन पार कर दे तू, आठवाँ महीना चलत बाटे, एक महीना के बाद यह पार कर दे तू, लेकिन कहीं ना आई, हमसे ना हो पाए। तो मम्मी के इसके बोलावे लागे हो तू दीदी? मम्मी के हियाँ का बहिनी, जनबे करत हो, गिरे दिन पे केहू काम नाहीं देते। मम्मी के लगे अपने फोन करे रहने, कहत हियाँ चला मालिक से पूछ के बतउबे, बतावा। और कहूँ का पठवत हियाँ, देखी सबके बहिन आवत हियाँ, एक एक दू दू चार चार महीना रहत हियाँ, लेकिन हमार माई नाहीं पठवत हियाँ, बतावा। ऐसे बाटे इनके सब, गिरे दिन पे केहू हमारे काम नाहीं देत बाटे। ऐसे सब होत हैं दीदी, का करबू, हमरो के हियाँ एक ठे जेठान बाटे हमार, बहुत है में सही बाटिन, कुछू करतिन नाहीं काम धंधा। तोही अकेले करत हो? हाँ, मैं इनके सब चीज करे के परत है। देख तोर सब एक्के में बाटू ना? सब एक्के में बाटे हम। एक्के में रहा तबे ठीके रहत है। हम तो अलगाए के बहुत बड़ी गलती कर दी, समझ ला। आज हमरे समझ ला 9 महीना लागे में 10 दिन बाकी बाटे खाली। अच्छा। बहुत परेशानी सही में दीदी, हमरे घरो बहुत काम रहत ना है, हम ही ना कराई देवा करी। ना, जब अपने साथ ना देता है तो दूसर केहू का करे? के के फोन आत बा? रुका, हमरे माई फोन करे हैं। बतिया ले दीदी। हाँ माई, का बाबू कहत हैं लिया लइ जा। अच्छा चला ठीक बा बहन, हम अपने छोटू के भेजत ही। अच्छा। ठीक बा, कह तू तैयार रही आए। ठीक। अरे हमरे माई लागत बाबू से पूछी, बाबू कहत हैं वहाँ पठाई था। अरे दीदी बहुत अच्छा भा, ऐसन परेशान होत रहू है। हाँ, बहुत परेशानी होत रही, ना कौनो काम करे के मन का, ना कुछ खाए के मन का। एक तो अकेले खाना बनावे ना मन करते, अपने छोटू के मारा बनाई थे। बहुत जन ये दू दू तीन तीन महीना में बैठ जात ही, लाइक कुछ करबे ना करती, पता न कैसे तू परेशान होत रहत हो हमेशा। का करे बहिनी, मजबूरी है, ना करब तो के करे? और का दीदी, यहू सही कहत हो। चला ठीक बा, अब चली अपने छोटू के भेज दी। हाँ, जा लिया ठीक बा, ठीक बा दीदी। यार, ये कहूँ जात रहू का? हाँ, वही जात रहे, हाँ, केहू के थोड़ के काम रहा है, कपड़ा धोए से। अच्छा। हमके जाए देखे, वैसे फिर तुहूँ देखे चली आए, बहुत मोह लागत है। चला ठीक बा बहिनी, एक ठे तोहे तो बाटू गाँव भर में जौन इतना सही बाटू, मिले जुले चली आवत हूँ। ठीक बा दीदी। ठीक बा, चल। चलिए अपने छोटू के पठाई दे, जल्दी जा लिया लावे। अच्छा। ये देखा, कैसे ये सोवत हैं। हे, हे छोटू। का भा? काहे के सोवत आ, रतिया में काव करत है? जान दे भौजी। हाँ। रतिया पिक्चर देखत रहे। कौन पिक्चर देखत रहे? पुष्पराज 2। पुष्पराज 2 आई के? हाँ। अच्छा, हमर ई कहत ही ना, हाँ। तनी चला जाता हमरे घरे। तोरे घरे? हाँ। का करे? हमरे बहिनी के जाता लिया आवते। साढ़ू बहन का? हाँ, अंतिमो का। अब जे उनके लिए हैं? हाँ, जा लिया आवा, जानता कुछ काम धंधा कर ना पावती और तुमको समय समय से खाना देके पड़त, हमें बड़ा तकलीफ बाटे। अब जानते हैं नौवा महीना लागे वाला बा। अच्छा। हाँ, देखा जानते हैं। क्यों बिगड़ी ना? नाही, माई से पूछे ना, माई कहीं ठीक बा, क्यों पठा दे, जा लिया लावा। साइकिल ले तब जाई? जा साइकिल से लिया लावा। ठीक है, जाती हैं। हाँ, आराम से जाया और तनी एक आध किलो लड्डू उड्डू ले ले। हाँ। पैसा एको ना ना भौजी। गजब बेइज्जती है। चलो तोरे मोबाइल में अबे भेज देब 100 रुपया। ठीक है। हाँ, लड्डू लेके जरूर जाया। लड्डू लेके? हाँ। और देखे आरी बगल कौनो सड़ुआइन न ताड़े। सही से लेके आया, कहूँ गिराए पराए ना हमरे बहिन के। मगर रात में रुकब ना हम हुआँ। रुके के ना, ना, तुरंत जा लेके आओ, हमें इतना तकलीफ बाटे, हम चल फिर ना पाती, कौनो काम धंधा ना कर पाती, घरे में जैसे सरिये भा बाटे। बता दे बहिन के, हाँ। तैयार रहा है। हाँ, फोन के कह दे कि तैयार रह तू, वहीं तुरंत लिया के चलाइए। और देखा कहूँ गिराया उराया ना गड्ढा गुड्ढी में, करिया उरिया का ऐसे एकदम पातर पातर बा टूट टाट जाए तुरंत। ठीक है, जाते हैं। हाँ, जा, आराम से जाया। हमार बहिन आ जाए, जानला हम आराम होइ जाए। खाली वो लड़के खाब एक महीना, जब लड़के बच्चा होइ जाए, एक आध महीना और राखे रहबे, ओकरे बाद 6 महीना बाद विदाई करबे हियाँ से। अरे राम रे। हम खाए लेता ही दिन भर में चार दिन और अंडियो खाए चाहे मर जाए। एक दिन आपन लड़के छोड़ के बाजार चली गए रहे, हमार लड़के बताओ रोत रोत खटिए पर से भुईं गिर गए, लेकिन उठाई ना, ना मजाल होए कि उठाए खा चुप करा खटिए पर लाड़ दे। अच्छा। तोने पाए कहत नहीं बहिनी पार कइ दे तू। यही सौरभ पार सोचत नहीं भुलाए, जब जिंदगी में ना भुलाब जैसे हमरे साथे करे यहाँ। खा चाहे मर जाए। सड़ुआइन। का जीजा? का तई? हाँ। तहार दीदी बहुत परेशान रहत ही। हाँ, अम्मा बतावत रही हैं। एक बात और ये सड़ुआइन। बोला। बताई ना? हाँ। जब तोका भी हम देखे रहने, हाँ। इतना जमत रहू, तब मोट के रहू, के दुबरा जाती है। का करी, थोड़ा खाना पीना हम कम कर दे है। का करे? बताई? केहू चक्कर चलता है का? नहीं, चक्कर उक्कर ना है, थोड़ा परेशान रहत रहे ना, ई वजह से। अच्छा। लेकिन अब फिर मोटाबे। का भरा जो परेशान रहू है? बुखार उखार रहा है। अच्छा, बताई? हाँ। तब बियाह कहियो हुए? अबे कहाँ बियाह हुआ करबा, अब तो खेले खाए के उमर है, खेलब खाबे। केहू पटा उटा ना है? ना, ही के पटबे ना करत। हमका पटा ली ना। का करे, तोहका पटा ली? तू तो हमरे दीदी के देवर है ना? तो का भा? हाँ, अपने जीजे के चली पटाए ले हम। इतना बेशरम थोड़ी है। चलिए तो। हाँ, चला। चला। आराम से बैठू, हैं? ठीक है, गिराया जिन, हम कबो साइकिल पे बैठी नहीं है। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। भाई। हाँ जीजा। ले पहुँच गए ना? हाँ, तो खोलावा गेटवा ना। अरे आवत है छोटू, रुक जा, जैसे लागत बा हम तेज तेज चले, इतना तेज तेज पीटत हैं। आगे चला, आगे चला। अरे अंतिमा, आ गयो। नमस्ते दीदी। खुश रहा बहिनी, खुश रहा। और भले है? भले का, वही देखते ही बाटू, लड़ाई ना देहा। लड़ाउब ना। आवा हियाँ आवा, कौनो दिक्कत तो ना भय आवे में? नाही, एकदम आराम से आए हैं। कहूँ गिरा खवाइन है जीजा। अच्छा खवाइन है? हाँ। कहूँ गिरन पराइन तो ना? नाही, कतौ ना गिराइन, लेकिन हम तो पहली बार जब बैठत रहे साइकिल तो डेरात रहे हैं। कपड़ा उपड़ा लाइन लेके ना आया है का? का कपड़ा उपड़ा लेके आओ, मिल जाए इहीं पहन लेवे। तो तब की तारे दो सेट छोड़ के गए रहे ना? हाँ, उ तो रखा बा, एक ठे मूस काट देहे बा। अच्छा। मूस काट दिए, चला, कौनो बात ना है ना, दो सेट में हम काम चला लेबे। और माई ओई सब भले हैं ना? सब भले हैं, एकदम बढ़िया। तनी हरी चले आओ, घाम लागत बा। हाँ, चलावा। बहिनी जानती है? बोला। ना कौनो काम कर पावत ही, ना कौनो काज कर पावत ही। यहाँ डोलहू में हमरे दिक्कत हो बा, तबे हम कहेन तुका बोलाइ ली, एक महीना अगर पार कर देबू ना, हमार पार होइ जाए। चला ठीक है, हम पार कर देब, टेंशन ना ले, एकदम काम के एकदम एको टेंशन ना लू तू, सब हम हाँ, उ तो हम जनता ही तू फरहार यहाँ जौन 9 बजे सोई के उठत हो। चला, बहिनिया हमार पहिले बड़ी मोट रही, कैसे इतना दुबराइ गई, कहूँ केहू चक्कर उक्कर तो ना चलत बाटे। देखी तखन तो ऐसे ना लागत, अगर चलत होए ना कनवा उखाड़ के दे दे, मेढ़ खटाई होइ जाए झुराई के माई के। जानती है चाची, सुबेरे उसियार गोलियावत रहन, आई कहत हियाँ, "हे छोटका, हमारे एक दुई महीना पार कइ दे तू।" बताओ, जौन जौन गत हमार के आई, तू सभी देखत रहू है, इनके पार कइ दे हम। आयन बियाह में बताओ, इतना बर्तन मिला, इतना सामान मिला रहा ना, एको सामान के पता ना आए ना। और साड़ी उड़ी जितना मिली रही ना, अरजौटी परजौटी सब धइ ली हैं। बताओ, जब से हमारे दू ठी लड़कियाँ भा, इनका इतना जलन होइ गई, इतना जलन होइ गई, इनके बस चलत में मार खाए लेते हैं। ऐसे खटिए लड़कियाँ रोज मजाल ना है ना उठाए ले रंडी। आए हैं 2 महीना हमसे पार करवाती हैं, बतावा इनका। इतना दिन बाद भगवान सुनाए हैं, पता न ओनही के है कि दूसरे का है। गजब बेइज्जती है। दूसरे न के आटे। और का जाने। अब होए को तो जैसे हमरे जल्दी जल्दी होई गई, वैसे उन्हों को होई जाए के रहन है। अच्छा ला, भगवान सुनाए हैं। हाँ, जैसे भगवान दे हैं वैसे जियाए दे उनके। उनके आँखी के आगे रहा। हम तो इहे कहबे, वो जैसे दूसरे के बुरा चाहत हैं, लेकिन हम ना चाहित हैं। अच्छा। हम तो सोचत हैं के हम कब का बिगाड़ देई, उनसे देखा ना देख जाते हैं। देवरान जेठान ऐसे होबे करत ही। हाँ, ऐसन होत ही। न, इहे जान ला कि उतना तो आस पड़ोस न सताए, जितना दुश्मन है उतना न सताए, जितने हमका सताए हैं। बताओ, खाना बना ले, बना, हमार हिस्सा धइ के ताला मार दी। खाए लू, बर्तन माज के धइ दिहू, खाए के बर्तन माजी सब करी हम, तब वो आशा लखत रहा। एक दिन कपड़ा न धोई न, कहिया आपन कपड़ो धो लिस, हमार कपड़ो घूरे बहा दिहिस। अब बहिनी उनका कला, अब तू जानता हूँ, हम बहुत पहिले से जानी थे कैसे हैं, हम तो बहुत पहिले आवत जाता ही। हाँ, उनके कला तुहीं सभे जान पाबू, लेकिन हमहू बहुत कुछ जान लेई 2 साल के अंदर नहीं में। हम तो जानते ही कैसे हैं। और नहीं बताए देते ही ना, बाद में कहबू इनके छोटकिन गलत ये है। नाही, तू गलत ना है ना बहिनी। उनका हम कुछ ना करब, उनके लड़के बच्चा देवरान होए जेठान चाहे ऐसे ना रहबे होए। करत हैं। हाँ। परसन ताप करत हैं। परसन ताप ही सदा दुखी रहत हैं, खुश ना रहत हैं। आ जाए दे। हाँ, हमसे का मतलब बाटे। जैसे जेकरे साथे करिहे, उनके साथे वैसे करे। चल बहिनी, चार ठे मरचो दे दे, जाई अपने घरे, हमार लड़कियो बहुत भुखान बा। ठीक है, बैठे ही, लेके आवत है मैं। हाँ, ठीक है। सताए सही में ही, कौने करे जे करे बेचारी, बहुत ओके परेशान किही हैं। लड़के बच्चे के देख के जरत रही हैं, वो बेचारी के बहुत जरी हैं। ले चाची। हाँ बहिनी, दे है ना, चली। टमाटर ले जाए, तीन ठे चटनी पीस लो। हाँ, और हमार बहिनी बहुत निक मनई हैं, इनके घरे वाले ना ठीक हैं। घर से बढ़िया तो अरिये बगलिया वाले रहत हैं, सही बुद्धि देत हैं और सब सही सही बतावत हैं। अच्छा। अरे, ई तो अपने बहिनिये के बोलाए लेहिस। हाँ, जानत रही कि हम कुछ न करबे ना, तबे बोलाए लेहे हुई। होए, हमसे कौन मतलब बा? इनका चूल्हा चौका करिहे कौड़ा तक, हमार हमसे कोनो मतलब ना। आ बहिनी, बैठ। बैठा दीदी, बैठा। अरे राम रे, का जानी काहे ना पेटवा में हरदम दर्द होत रहत, हरदम ससुरा। हम सुनन जब लड़किया होत तबे दर्द होत, हमरे जब से पेटे में बा तबे से दर्द होत बाटे। अल्ट्रासाउंड ना करवाओ? अरे अल्ट्रासाउंड का जानी कौन कौन साउंड कराए यहाँ। हम तो सुने रहे हैं उनके का नाम बा, झिंगुरू के जौन माई रही ही, हाँ। वो करवाए रही ही। ओकरे लल्लू के मेहरारू कुछ भा कि नाय? अरे का हो, इतना दिन से जनते या भगवान सुनावत ना रहे, लेकिन सुनाए यहाँ 2 महीना का है, कहा था। 2 महीना बा? हाँ, होई जाए बेचारे के, हम दर्द समझत हई ना, जेकरे लड़के बच्चा ना होते। हमरे खुदे इतना दिन ना भइन, गाँव देश घर दुआर सब ताना मारे। बहुत ताना सुनिस बेचारी, जान ला। तो गाँव देश वाले से होबे करत हन, के के कई होत है। ई बतावा दीदी। का? जीजा के फोन ओन आए रहा कि ना? अरे वो तो हरदम फोनवा पे तो रहत हन, हरदम 24 घंटा फोन करे रहत हन, अपन मोबाइल बंद करके धरे ही। अच्छा, तू बराबर कुछ खाए पिए जावा करा, देखत या कैसे एकदम चुचुइया होइ जाती है। अरे हम चुचुइया ना होइ जाती, तोहू देखे ना एकदम गुब्बारा से फूली रहो, कैसे चुचु के छोहारा होइ गया। गजब बेइज्जती है। फोनो बताए ना रहे तोहका, बुखार उखार रहा, पीलिया धइले रहा हमरे। बीमार ना भय रहू तू, कहूँ कौनो चक्कर उक्कर तो ना चलत बारे? नाही दीदी, ऐसे कैसे कहती है? नाही चक्कर, बता, आज तक कबो केहू से बतलावे ना के, अब जाके हम बताओ बतलावे। हाँ, पढ़े खातिर मोबाइल मिली, अगर मोबाइल में ज्यादा टिप टाप करो ना, समझ लो फिर अच्छा होए ना। माई क तो माई, हमहीं तोका जियत ना छोड़बे। हाँ दीदी, उ तो हम जनते है। अगर ज्यादा यार वार में चलबो, माई बाप का नाक ना कटाओ, जनते बाटो, अगर कुछ सुन लेइहैं ना माई बाबू, तुरंते फांसी लगा के मर जइहैं। नाही, अपने अम्मा के फांसी थोड़ी लगावे देबे। हाँ, अपने आओ, अपने जाओ, ना केहू से बोलना, ना केहू से चलना। गाँव देश बहुत खराब बा, जुग जमाना बहुत खराब चलते बाटे। हाँ, वो तो अम्मा कहे तुम चली आए और हम अवइयो ना रहे, हमार मन ना रहा आवे का। काहे का? वो जानती है, कॉलेज टाइम चलत बाटे, और हमरे सहेली काल फोन के रही, कहीं आवा बहनी, एक दिन हमरे खियाँ घूम जा। उन्हों के सगाई पड़ी है, लेकिन अब हियाँ आवे के पड़ गया, एक मारा ना जाए पाए। हम कहे नाई बहनी, हम आए ना पाउब, जाती अपने दीदी खियाँ। जौन हऊ एकदम करिया लड़की आवत रही तोर सहेलिया? क्रीम उरीम लगावत है, मेकअप करावत है, अब जात है ब्यूटी पार्लर में, गोराए गई बे। अच्छा, चला ठीक बा, जब सगाई रहे बताओ, हम लेके अपने छोटू के भेज देबे। ठीक है, तब तो हम तैयार रहबे, बिहाने कहाँ तैयार हो जाई? नाही, जब सगाई रहे तबे कहू, ज्यादा बिहाने कहाँ जाबू? चला बैठे, जाई तनी पानी उनी ले आई तोरे खातिर। अरे दीदी, तू बैठा, हम सब काम कर लेबे। अब बतावा, काव बनाई, काव करे के बा? सब काम तो होई गए होए कि ना भवे बे? बर्तन तुम धोए के होए ना? नाही बहिनी, अब एको काम ना भवे, ना बहारे, ना बटोरे, ये सबेरे से पेट में पिरात बाटे, ही बैठी है, सोचत है केहू कर देते। एक ठी बेचारी दुल्हनिया गौना कुहो वारी, लेकिन ओकर बहुत काम रहत है। ठीक है, कौनो बात ना, तू टेंशन जिन ले, हम जाती सब काम कर देबे। चला ठीक बा, जा पहले रसोई में कुल बर्तन पर अब छिदरान बा, ओका बटोर के माज डा। हिलू जिन हियाँ से, हम सब काम कर लेबे। ठीक बा। अच्छा दीदी, ई बताओ। हाँ। कहाँ देवरनिया कुछ करत नाई का? आए बहिनी, ओके का नाम ना लिहू, टिटिहरेस के बाटे, उ जितने के बाटे ना, वैसे जहर के पुड़िया ओका वैसे ना देखा। अलगाई गेबे कहती, काहे के हमका अलगाऊ है, हाउ माई ऐसे चलत रही है, ना कुछ करे, ना धरे, 9 बजे सोए के उठे, चली उनका बना खियाई, एक में राखी अलगाई देन, कुछ करती ना है हमार। अच्छा। सबेरे पहले उन्हीं के लगा करे, नहीं क्या दिन। लेकिन जो हमसे एकदम बतलान रही फोनवा में, जैसे लागे बहुत सीधी साधी है। अरे, देखे में ऐसे बाटे में बड़ी भोली भाली हैं, लेकिन अंदर जितना जहर भरा बा ना, भगवानो ना जान पाइए कितना जहर भरा बा। उगुल देन ना, पूरा गाँव में नहीं मर जाए। अच्छा, चलो, तोका ई सब ना बोले के चाही, ठीक है, लड़का पसर पड़त है। हाँ। हम जाते ई सब काम कर ली थे ना, अबे संझा हो गया, करे ला पड़े। ठीक बा, जा। अब हमार बहिन आई बा, अब हमें कुछ करे के ना पड़े, अब खाली बैठ के खाबा आराम से, सब सही रहे। अब चली घरे काम करी, अपने घरे रहे है, अबे हम बार झार, एकदम बार और झार के मेकअप वेकअप के घूमित, और हियाँ आई गई, चली बर्तन धोई, माजी, सैती, बनाई, खियाई इनका मोटका का। गुस्सा लागत अपने माई को जैसा है ना, उबे न करी हियाँ। गए इतना घाम इनके बहिन लिया लगा, एक लोटा पानी ना दीन। भौजी पानी लाओ रे। ई मोटकी सुने ना, हम ही जाके सारे पिए। रील बनी मंदिर के गेट पा जीजा, वीडियो बना के डालब नेट पा जीजा, बुलेट पा जीजा, बुलेट पे जीजा, ले चली घुमावे बुलेट पे जीजा। अच्छा। टंकिया उनके कबो मस्ती ना का हमार दीदी, तो बहुत गरू है। का बा सड़ुआइन? कुछु ना जीजा। बताई ना? हाँ। तोहका लिया लेकन घामे में? हाँ। माँ भौजी हमका पानी ना दिहिन। पानी ना दिहिन? बहुत जोर पियास लाग रही है। तो हमसे बोले के रहा ना, हम देई पानी तोहका। तू दे तू? और का? तोहरे के साथ में कहाँ मिली है? रुका, हम 2 मिनट रुका, पानी देते हैं गिलास धो के। और बतावा? और सब बढ़िया है, अपन बतावा। हमरा बढ़िया है सब। ले। आधे पियब, ज्यादा ना पी पाऊ। और तो पियास लाग रहा है, इतना नलका कुछ नहीं है। कहा था ई? हाँ जीजा, बोला। हियाँ तो मन लागता है कि ना? मन हमार का लागत है, ना लगता है। ना लागता है? ई बताई ना, हाँ। जब से आए है, कतो दे दीत नहीं ना, जब से आए ना मन लागत ना रहा, लेकिन तोका देखते मन लागेला। लागेला? हाँ। चला, ई ठीक है। बतावा। हाँ। कै लड़की पटाए है जीजा? हमका देख के ना, हाँ। सब लड़की भड़क जात, को ना पड़ती। और तू पड़ जाए तो ज्यादा ठीक रहत। पड़ जाए? हाँ। लेकिन दीदी कल का पता चले तो? कहें दीदी पता चले? मान ला कैसे कैसे पता चले, बहुत जासूसी करत ही हमारे। और भाई? हाँ जीजा। हाँ, जल्दी धो दो तू। हाँ, धोवत है। या, भौजी आई है। का छोटू, पियासा रहा का? बहुत जोर पियास लागल भौजी। अच्छा, अंति में पानी ना दो। जीजा पानी पी ले ना, जा, हाँ। जा। दे दे है। तनी इनके ख्याल रखा करा, जानती है नहीं कि मारा हम तोहे मंगाए, जानती है नहीं कि मारा हम खाना पीना बनावत रहन। बैठना पर बैठ जा, आराम से बैठा। ना जा, तू आराम कर। ई कहत है ना। हाँ दीदी, बोला। हमरे छोटू के समय समय से खाना पीना देहे जाओ और एक बाल्टी पानी रखे दा, हम चली तबले कुछ आटा उटा सान दे। अच्छा। कब दिखाई गई हम दवाई। ठीक है दीदी, जा, हम कइ लेते हैं सब, आए? एक बाल्टी पानी धरे तो हम आटा उटा सान ले रही। नाही, हम सब कइ लेबे, जा ना, तू काहे टेंशन लेती है? अच्छा ठीक बा, वैसे खाली तोहार हड्डी है बा, लेकिन मजबूत बात है। अरे राम रे, गिरा ना दू हमका तो। आइ गई नजर गड़ावे आपन, जब देखा तब पहुँच रही हूँ। रहत रहे जब जिए पहाड़ कइ दे रहे, अब हियाँ आइ गई, लागत है हमार जिए पहाड़ करिहे का। हमार बिट्टी बर्तन मांजती है, तबले चली हम बाहर बटोर ली ना, अकेले केतना केतना करे बेचारी, उहो तो लड़किया आटे, नैहरे में कभो कामे ना करे बा, हमहीं बोलाए के खटावत है। अच्छा। भले बड़ा सांवर पियऊ मोर, बेटउआ तोहर गोर होई हो। भले बड़ा सांवर पियऊ मोर, बेटउआ तोहर गोर होई हो। कह देता हुई तेरी माई। का हो दीदी, केस हमरे कुलवा में बाहर करत या तो? केस तोहरे कुलवा में करत ही? बतावा, मन धनिया लहसुन बोए, तू उसियार कर दे, कहाँ बोबे हम? अरे धनिया लहसुन बोत हो के ठेका ले आई हम का कि तू धनिया लहसुन बोबू, हम बाहर के बाहरी ना करी? कि तार बुढ़ऊ तो खाली तोहन के लिख के चला गा हैं। हाँ, लिख के चला गा, तो इतने जब करे त मन बोए त मन ना बाहर करा। हाँ, तार बाबू दे हैं। नहीं, तार बाबू दे हैं, हाँ। किशोरे लिख दे हैं, ना 1 बीघा। तोरे चूल्हा में बाहर करब, देखी तो कैसे लागत, तोरे चूल्हा में बाहर बाहर के करू, देखी कैसे बाहर के करत तू। बाहर कर, देखी कैसे तू करत हो। हम तो करबे करब। तू चलो, चलो, तू हम फेंक देबे। हाँ। का तई आराम से कहे ना सुनाता है। अगर हमरे पेट में लड़किया ना होत ना, तो कुछ दिन ही मर जाती तू नगिनियो। उहे मऊ देखत है ना, का देखत है रे? का देखत है? हाथे ना लागा। कैसे हाथ ना लागा? हमार कैसे लागा ना। कैसे हमार कुचरा तोरा मेरे के कुचरा कैसे, तो कैसे पूछ के तोरे? हाथे ना लागा, हाथे ना तोहर नुकसान होए, हमार ना होए। तोर माई लाइक they रहे कुचरवा ना, तोर माई लाइक they रहे वही। आवाज नीचे करा, जा घरे में आराम करा, ठीक है? काहे का आराम करी? काहे का आराम करी? तू लड़बू हमसे? काहे न लड़ब? काहे हमार कुचरा तूरे ते तोरे ओथम तो उ खाली तोहरे का बट्टा ना न केहू के कयाटे उ। अरे बट्टा ना बोई थे तो हम। काहे बोत ही ते? हमरो आधा बाओ मन। हाँ, जब वो शुरू करती होगा, तू ले ले भारी, हमका छोड़ नटुल्लो, जितना ना बोला उतना मुड़े चढ़ी हैं, जितना ना बोला तई, तब तो कहें चल बहिनी मार पार कर दे, तब तो मर गए रही हैं। तब ना आया लड़ाई खातिर इनके जांगर होइ गए बाटे। तू जियत रहू ना, जब हमार लड़के बच्चे रोत रहे, खटी उटी पर से कोई तो बोलू ना जानू कि ना, बहुत, बहुत ओ देखा भैया, इनका जौन सेटत है कि बस बोलत ना है इनका हम। का ना बोलत है? अब बोले ना है, हाँ? अब कहा ते ही मार दो एक मुक्का पे, अब बोले ना है, हाँ? अब बोले ना है, हाँ? रंडी हम हाथ ना लगावे चाहते हैं। काहे के हमार कुचरा तूरे है? ई का होता है? का होता है? देख ले, 10 साल बाद भगवान सुनाए, सोचत नहीं, यो खाई ले। तहीं खाबी, तहीं खाबी, पपिनिया, तहीं सोचत है कि हमार लड़का मर जा होए ना, तहीं चाहत है हमार लड़का होए ना। बाहर दिया का है? बाहर कोलम करत यहाँ बतावा, मन धनिया लहसुन बो जात है। ये नाऊ खात है, हम खाई, जब हम होशियार पाते कहाँ बोइए बतावा, इनसे इनकर बाप दे दे हैं। अरे जब पता रहे ना, तो तू बोआ, नहु बोआ में लड़ाइए कौन है? हाँ, जब वही बाहर, बाहर घुरो लगा दे, तू घुरो बोबे। तू बाहर के फेंकत होबो, तबे तो हमार दीदी फेंकत यहाँ बाहर। तार दीदी, हाँ, वाह, हरियो बाहर गोलियाँ हैं, ये हरियो बाहर गोलियाँ हैं, खाली मुँह चिकन बनी रहत है। हाँ, तोरे सहूर होए, तबे तो ये लड़े आई हो का? हम का करे लड़ी? अपने दीदी को लड़े ना, हमार बहनिया लड़े ना, लड़े ना, खाली तोही लड़े जानत हो। अपन बहन ला जा अपने घर में, ठीक है? हाँ। माँ मर्जी चाहे जाउने वाली रहे, तो से मतलब? मतलब आ गए हैं ना हो। खड़बीर होइ गए यहाँ। चलिन जाओ हियाँ से, बता दे, तोर मुँह देख लेना, हम चाहित ना हम तोर मुँह देखे, हमार लड़के तोर मुँह देखे। चाहित। हाँ। तब 10 साल भगवान ना दीन। एक सामने न पड़ा करो ना, खा लई जाए तोर लड़के का। खा लेबे। जा तू बचा के रखे रह रंडी नहीं के। गजब बेइज्जती। हाँ, यहाँ 10 साल बाद भगवान दे हैं, कमो करक ताई ना, बीमार रही हैं, बाहर के गोलिया ताई झगड़ो करक ताई होइ गए हैं वो। आहे लड़त हैं ऐसे, अबे कुछ होइ जाए त कहिए के तो खाए ली। खाए उतारू अपना खाए रंडी नहीं के। चला, यहीं बैठो। अरे, आराम से। हाँ, आराम से बैठो। अरे राम रे। गऊ, तुहू अन्ना से हुआँ लड़ाई करे लागू दीदी। जानती है, पेटे में लड़का है, अगर लग बिक जाए तो जीजा ना ना के देखाए सुनाए तोहका फिर। अरे, त का करी, उ वैसे लड़बे करत है, बहुत हरामी बाटे, उसे बोलू चालू ना। बोलिए से लागत रहा है, डाइन ही है एकदम जैसे लागत रहा। चला, ई सब बात छोड़ा, हम जाते ही खेत में चरी काटे, ठीक है? खेतवा देखिए, हाँ। देखे त ना, ना जीजे के लियाए जात है। हाँ, छोटू के लियाए जाओ, देखो भैंस चिल्लाती है कब से। हाँ, बोलू उलू ना ज्यादा नाही, हम बोलन ना चाहते हैं। छोटू के लियाए जाओ जरूर, हमरे गाँव के लवंडा जौन बड़ा छिनरा है, छोड़िए ना तो हमारे पीछे पीछे कुकुर ना घूमे लगी हैं। कल्लू कॉमेडी अंशु के गोरी माना तू बात हो। अच्छा। का सड़ुआइन? ए जीजा। का भा? आओ जल्दी खेत में चरी काटे। चरी काटे? हाँ। अरे तू ना जा पावत यहाँ? अकेले हम देखे ना, ना खेतवे कहाँ बाटत है। चली? चला। चला तब मजा उहे करे ना। और का, चला। तब जीजा, आओ अंदर आवा ना, केहू देख ले तो। हे जीजा, एक ठी बात कही? कहा। लेकिन दीदी से ना बतउबा? नाही, ना बताओ। हमार कसम। तोहार कसम। बताई ना? बताओ। जब से तोका देखे है ना, तब से हमरे भूख पियास ना लागत है। सही में? हाँ। कसम से? कसम से। हमका तोसे लागत है प्यार होई के बाटे। एक बात बताई? हाँ। जौन तू कहत या, हाँ। उहे लागत हमहू के होई गया है। सही में? सही में। पर अपन दीदी से बताऊ, हैं? ठीक है, तू ना बताउबा तो हमहू ना बताउब। हाँ ना, बहुत जो बिगड़ी हमार भौजी। ठीक है, आओ, आओ, चलो फिर अंदर चली जाए। तू देखे ना, हाँ। केहू देखत ना है? केहू ना देखत है। अरे मोरी माई रे, ई तो उहे यहाँ का, उन दीदी जौन बोला रही, उनकर बहिनिया का। अच्छा। या देखा, यही माई नाक कटावे। कहाँ लग जात है उनका चरियवा में? ना बताउब ना तो वो भी दे बदनामी, दीदी कहिहैं सब जनी देखिन लेकिन बताइन नाय। इतना हरामी बाई, देखन तो इतना सीधी साधी लागत है, लागत जैसे सती सावित्री अहिन। जा माई, चली दीदी से बताई दे, ना त कहिहैं केहू बतौबो ना करिस।